अम्मा हो, तू खाली एक बात हमें बताओ, जैसे हम इतना बड़ा कहिया हो जाब कि तुसे बिना पूछे अपन घर से बहरे जा सकी? हाँ? अब लड़कन बच्चन हमरे हित मित्र हैं, उनके साथे खेले खाले खातिर, दिशा मैदान जाए खातिर तक तुमसे पूछे के पड़त है। 13-14 साल के हम हो गए, हम बड़ा कहिया होब? हाँ? इतना बड़ा कहिया होब कि तुसे बिना पूछे अपन घर के बहरे जा सकी? हाँ? बताओ हमें, हम यह बात से बहुत ज्यादा दुखी हन, हमें आज का जवाब तू दे जा रहा। जब तोहार बाप गजोधर पांड़े आज तक इतना बड़ा नाहीं होइ पाइन कि बिना हमसे पूछे कौनो टहल कइ लिए, तब तू कैसे बड़ा होइ जाबो? चुपचाप घरे चलो, नहा धो, खाना खा ले, मैं चाटा, मैं चाटा बे मुँह लाल कइ दे। ए दहिजरा क पुताऊ दिन भर बही पार यस घूमी है, ओकरे बाद बड़ा हुए खैया नहीं। चल घरे चुप्पे हियाँ से। ई जबरदस्ती हमें साथे ना चल पाए, का बता देत बा अम्मा। हमसे साफ साफ बताओ कि हम इतना बड़ा कहिया हो जाब। हे नैहर दिन, अपने बाप के जबान न बोले, ओका बताइ देत हन, जबान खींच के हाथ में धइ देब तोहरे। इज्जत, चल घरे से, चल जल्दी। अरे थोड़ा जल्दी करो हो फूल कुमारी, जल्दी चलो हियाँ से भाई, ना जाओ क्यों हमें यह उखुड़ी में तोहरे साथे देख लिहिस ना, तब कबर बन जाई यही हमार। बात समझे तैयार नाहीं बाटी, चलो जल्दी। पांड़े हो, अब मतलब निकल गया तो बहुत ढेर जल्दी आयो ना, का बताई देत बा। यहाँ लइके चला आए है उखुड़ी में, यहाँ हमार चप्पल घुसर गया है माटी में, निकलते नहीं बा। आए के का इज्जत से निकाल दिया, नहीं जो हमार चप्पल टूट गया ना तो तोहार खपाई फोड़ डारा, का बताई देत है। कहे ना पंचायत घर ठीक बा, बढ़िया झूर है, लेकिन तब तोहरे सेखी उधिरान रही बिना मतलब के। आँख मार का चप्पल निकालो जल्दी। चप्पलवा तो लेबो कि हमार जीव जहान ले लेबो तू? हैं, चप्पल, चप्पल, ई सारे कहाँ बाजे, देखाओ। अच्छा, ई तो धँस गया है सार, रुको, अच्छा, कोशिश करी था। या नास बने के खपड़िया फरवाए दिहु तू हमारे चप्पल के चक्कर में। अब जल्दी यहाँ से दफा हो जाओ, नहीं जब कहूँ हम पकड़ा गए ना, तब आज रामो राम बताई थे, हाथ गोड़ कुल टूट जाए, कथू करम लायक न रह जाओ। जाओ, तू वह लंग से जाए नड़िया बहिरे, और हम यहाँ लंग से निकल जाइत है। हाँ, तू ही तो एक ठो होशियार बाटे। वह लंग हमरे मालिक भैंस चरावत हैं, यही साथे निकरा, तू अपने घर के लंग जाओ, हम अपने घर के लंग जाई। और पांड़े यस है, गर्ज निपटे बाद में अकिल ना लगावा करो, नहीं आज के बाद हमें देखत तरस जाबो तू। अच्छा ठीक है महारानी, अब गन्नवा से बहिरे निकरबो कि यही कुल महाभारत का डरबो तू? चलो बहिरे। अम्मा, ई उखड़िया मा से बप्पा के अवजिया काहे का आवत बाय? अब तू हमें कुछ नाई कह पाइबो, हमरे बप्पा यही कहूँ बाटे। ले, भाई बंटाधार, मन फैला, तू हियाँ खेते बारी में का करथू भाई? तुहाँ घर रखावे चाही, तब तू खेतवा में कहाँ डहुआत बिना मतलब का? तुही का सुलगावे फूंका आ रहन नास कटऊ नहीं का, जवनी तू उखुड़ी उखुड़ी गन्ना गन्ना लुखई करत बाटे ना, जका दयु हमें पठाई नहीं हिया। आज तुहे फूंक के तब घरे बैठा बेका जाने रहो तू। जा मन फैला, तू फूंका फांका के नाव ना लियो भाई, पितर पख का टाइम चलत बा, या महान शुभ शुभ बोलो दादा। यहाँ फूल कुमारी घास काटत रही तो घसिया बहुत ज्यादा काट डारिन है। उठाए नाई पावत रही तो हम कहन लाओ उठाई दियाई, वह उठाओ चक्कर में गिरी ऊपर ससुरे खपड़ाई फूट गई, और ऊपर से तू फूंके तापे के नाव ले लियत बाटियो। अरे कबो कबार गजोधर पांड़े के बारे में सही सोच लीन करो कि हरदम यक्का लाइन पॉइंट पकड़िया रहबो बिना जरूरत के। हे संकटो प्रसाद के दमाद, यका कुल 13 9 22 हमें पढ़ावे के बिल्कुल कोशिश न कियो, नहीं हमार पितकोप बढ़ते जात बाय। हम पिछले 45 मिनट से यहीं ठाड़ हन माई पूत, और तोहार सारा स्टोरी यहीं ठाड़े ठाड़े सुनित बाय। यही से नौटंकी न बतुआओ, नहीं पितर पख चलत बाय, अब्बे मार डारब तुहे। सराध यही पितर पख में तोहार होई, का जाने रहो। 45 मिनट से ही ठाड़ बाटियो। अरे तो तुहैं पहिले बोले चाही महारानी, कुछ कम से कम ना बोलतियो तो इशारा कइ देहे होतियो। वह घसिया उठवावे चक्कर में हम बहुत प्रयास किहन, बड़ी मेहनत किहन हम, जतना जुअर जांगर रहा कुल लगाए डारन, लेकिन जुमुस भर नाई खाइस बोझियन के। यही नाते थोड़ा टेम लाग गा है भैया। अब चलो घरे कुछ खाई पी, अबहीं खनौ नाई खाए बाटन, तू रिसही न परौ मन फैला। छिहरमेवा उल्टा पलटा बोलत बाई, तू घास उठावत रहो कि एन्हे सुलगावत रहो, एका हम खूब नीक के जानित है। अब मुँह बंद कइ लियो तू, बंद कइ लियो, नाहीं तो सही बताइत है, अब पता नाहीं काव कर डारब हियाँ हम। नाही जीजी, सही कहत बाटे पांड़े जी, हम बहुत दिया से परेशान रहनी, घमवा में बैठी रहेन, केहू मिलते न रहा उठवावे वाला। तब ये मिले, बहुत कोशिश किहिन, मने कुल कुल जोर आजमाए लिहिन, लेकिन उठाए भर नाई पाइन जीजी। हे फूल कुमारी, तू चुप्पे ठाड़ रही जहाँ ठाड़ रही, नहीं तो सूरजमुखी मिर्चा कटवाए बाटन 1 किलो। ऊ हाल करब तोहार ना कि जिंदगी महरूम होइ जाए। वहीं रुका तू, रुका, पहिले चार ठो मनई इकट्ठा कइ ली, ओकरे बाद तोहरे दुनो जने के हम फैसला करी। फिर वह बौराहपन वाली बात तू किहो मनफायला देवी। जैसा जब 20-25 साल होइगा तुहैं हमरे साथे रहत रहत, अब आज तक हमरे अंदर कौनहु सुधार नाहीं आए पाए, तब अब का आए जाई? अब बुढ़ापा शुरू हुए वाला बाय, अब सुधारे उधारे के प्रयास न करो। हमें तो लागत है कि वह सरजू के तीरे बैकुंठ धाम में जाए के जब चार बो चैला के ऊपर हम ओलारा जाब, तब सुधरब। ओकरे पहिले सुधरे उधरे कौनो गुंजाइश है नाहीं। यही से हाथ जोड़ के निवेदन बा, तमाशा न खड़ा करो, जवन होइगा तवन होइ जाए दियो। हाँ जीजी, तोहरे हाथ जोड़ित है, हमार आदमी शराबी है, उ कौनो करनी बाकी लगाए नाहीं राखी, मार डारी हमें, यही से माफ करो, अब आइंदा से ऐस करनी नाहीं करब दीदी। अरे तू पहिले हमसे बची जा, ओकरे बाद शराबी जुआड़ी के नंबर आई। पहिले हम तुहें जिंदा छोड़ी तब तो ओकरे लगे जाबो। दूसरे घर फूँके चली है हरामजादा, ओकरे बाद एन्हे छोड़ देई। आज तो तोहार हम ऊ तमाशा बनाई पूरे गाँव भरे में ना कि कबो देखे न होबो तू। रुका बताइत है। हाँ हेलो, मरकाहे भैया, चार ठो मनई लइके लाठी वाठी के साथे तनका दिन बैठक पुरवा में पहुँचौ तब, पहुँचौ। आज एन्हे ऊ मार मारो ना कि इनका दुइनो हाथ और दुइनो गोड़ टूट जाए या डलरी में बैठ जाए। चले फिरे लायक न छोड़े भैया, आज बिल्कुल मुरौवत करबे न किहो इनके साथे तू। हे भगवान, आखिर काहे नाई बतिया हमार माने के तैयार है इस मनफैली? दुई के बीच में तीसरे कौनो जगह नाई होत मनफैला देवी। ऊ सार पूरा बैलट है, बैल बुद्धि है सार, एकदम चपरहा चांडाल। वका जब बीच में लइबो तो मामला बहुत ज्यादा गाढ़ धइले। और एक बात और तुहें बताए जाइत है, जौ केउ तीसरा हमरे देही में हाथ लगाए दिहिस आज के बाद, तो कुल खेत बारी लइ जाब, हनुमानगढ़ी पर लिख दियब, हमहू होइ जाब बाबा। वहीं बैठ के कल्पवास करब, जिंदगी में लौट के ना आइब, एका जाने रहू। आजा तोहार हम भरपूर इलाज कइ देइत है, तू चले फिरे लायक बचबो तब तो हनुमानगढ़ी जाबो। रुको, खाली 10 मिनट के टाइम हमें दियो तू। अरे पांड़े बाबू, ई खेतवा में कवन मजलिस लगाए देहे बाटे हो? बहुत तेज घाम है, एकदम चिर्री अस लागत है देहिया पर, तोहरे नाई कुछ असर करत बा? जब बातें चीत करे के तो चलो हुआँ बगियवा में बैठा जाए। बताओ, 1 घंटा से देखित बा हमरे दुआ जने, हियाँ कवन पंचायत छिड़ा है भैया? पंचायत मजलिस कुछु नाई होत बा काका, यही फूल कुमारी घास काटत रही उखुड़िया में हमरे, तब थोड़ा ढेर काट लिहे रही। यहीं बैठी परेशान रही, उहै उठवावे खातिर हम जात रहन, जैसा इन्हें देखेन तो नाई रहा, इस भय हम कहन ला उठवाए देई घसिया। तो घसिया यतिक फादिल रहा कि हम कुल कुल परिश्रम किहन, बहुत मेहनत किहन, लेकिन उठाए भर नाई पायन। वही कोशिश में लपटियान रहन, तब तक यह पहुँच गई है मनफैला देवी। अब ये कोट करमे मनहिन का नाई तैयार है, काउ कही कुछ समझ में नाई आवत है। हे पांड़े, अब झूठ न, हमरे आँखी में धूर झोंके कोशिश तो तू करबे न किहो। नहीं अब्बा तोहार कुल कपड़ा उतरवाए के, नंगा कइ के गदहा बैठाए के पूरे गाँव तोहे घुमाई। अगर तोहार दुर्गत न कर डालन तो हमहू कलानाथ के बिटिया नहीं का बताई देत है। यही चुप्पे जहाँ ठाड़ हो तहाँ ठाड़ रहो। आज तो रंगे हाथ पकड़ गयो है। कौनो लाग लपेट नाई है महन, हम अपने काने कुल सुनेन है, अपने आँखी देखेन है। आज तीसरा के बीच में नाई बा तुहें बचावे वाला। यही से ई कुल कहानी कइ के बचे के कोशिश बिल्कुल न किहो। रंगे हाथ पकड़ लिहिन है मनफैला। तब भैया पांड़े जी, यस है, हमार एक बात मान लियो, जब तू रंगे हाथ पकड़ चुका बाट्यो, अब कौनो पर्दा नाई है बीचे में, तब दुओ हाथ जोड़ लियो और वही गोड़े भहराए पड़ो। तब तक गोड़ न छोड़े जब तक यनका जीव पसीज न जाए, यह एकमात्र रास्ता बचा बाय। और ये कुल 13 9 22 पढ़ावे के कोशिश न करो भैया, नाई मामला गढ़ाए जाए, हमें तो लागत है। हाँ पांड़े बाबू, चिरौंजी लाल बिल्कुल सही कहत बाटे, यन्हे सबका हियाँ से दूर करो, अब वह गोड़ पकड़ो तू बस। नाही काका, कहाँ के बात करत हो तू? गोड़ मोड़ चाहे जवने पकड़ लिहे, आज जौनी मेर में हम कुल इनका विद्या सुनेन है, वा बात छोड़े भरे क नाई बा, यका खरती जवन होए पाई हमसे तवन करब, यन्हे हम बिना मार डारे छोड़बे न करब अब। यस मनई के जिंदा रहे से रणापा खियाई भला है, एन्हे नाई छोड़ब काका, अब चाहे जे आई जाए बीचे में।